बे, ये तीनों जेंट्स को हथकड़ी लगाओ और ले चल के जेल में बंद करो। मैडम साहब, ये दूनो जने भाई हमार निर्दोष हईन, ये सबका जेली में ना बंद करो। चुप चपड़गंजू, तू मुझे सिखाएगा कौन निर्दोष है कौन नहीं, किसको सजा देनी चाहिए किसको नहीं। आए, ज्यादा चपर चपर करेगा ना तो अभी तेरे पीठ पर चिंताता चिता तिता करूंगी इसी डंडे से। अभी मार मार के तेरा थोबड़ा सुजा दूंगी। देश दुनिया से बाहर रहता है क्या? तुझे नहीं मालूम है रामलला अपने मंदिर में विराजमान होने वाले हैं, देश भर में पूजा पाठ चालू है और तू दारू शराब लेकर चल रहा है। तुझे नहीं मालूम है पकड़ा जाऊंगा तो क्या होगा तेरे साथ? घूमने जा रहा है तो क्या दारू शराब पिएगा? परिवार लेकर जा रहा है तो दारू शराब पीकर उधर नौटंकी करेगा, बीबी को मारेगा? हाँ। अरे पुलिस इंस्पेक्टराइन, हमरे गुलाले के पापा का छोड़ दियो, वो एकदम निर्दोष है, निर्दोष। ई कुल जौन दारू शराब देखा जात बा ना, ई कुल पिए के खातिर नाहीं जात बाटे, कुछ कामे से कहूँ जात रहा। काम के लिए जा रहा था? कौन सा काम दारू शराब से होता है? सब इसको पी के झूमते हैं, डुडुआते हैं, एक दूसरे से झगड़ा करते हैं, मारपीट करते हैं। बस दारू शराब यही करवाता है और शरीर को जो नुकसान करवाता है वो अलग है। और तू बोल रही है काम के लिए जा रहा है, कौन सा काम आता है दारू? हाँ बोल मोटी औरत। देखो पुलिस इंस्पेक्टराइन, हमें मोटी मोटी न कहो, एको जून बनाए के खियाए नाही है हमें, जौन मोटी मोटी कहत बाटियो, हमें नाही अच्छा लागत है। हमार मर्द नाही कहत, हमार सास ससुर हमें नाही कहते, हमार देवर देवरान नाही कहते, तू कौने खेत के मुरई हयू, जौन हमें मोटी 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 कहत बाटियो? चौकन्ना ये सपुना है और हमें मोटी मोटी कहत हयू। ए मोटी औरत, एक बार नहीं हजार बार कहूंगी मोटी, मोटी, मोटी। क्या कर लेगी, हाँ? क्या कर लेगी तुम मेरा? हाँ बोल, ज्यादा गुस्सा दिलाएगी ना, मेरा खोपड़ी गर्म हुआ ना, तो तुझे भी हथकड़ी लगाकर जेल में बंद कर दूंगी। परी गई तू पुलिस इंस्पेक्टराइन, यही से बच जात बाटी तू हमसे, नहीं तो जौन पियर पियर बरुआ बाय ना गंधावरियस, ओहे पकड़ के नोचतन उखाड़ लेतन भक से। अपने मर्दे से हम हार गएन, अपने मर्दे से। मने घूमे टहरे जात रहन इतना हंसी खुशी, कुल पे पानी फेर दीस ई नास काटा अंगनो धेजरो के पुतवा। मैडम साहेब, पुलिस इंस्पेक्टराइन, हमरे बड़की दीदी के बतिया के बुरा ना मानो, दिल पे ना लगाओ दादा। वे जब भुखान रहत हईन ना, तो ऐसन अनाप शनाप बोलत हईन, उनके बतिया पे ना जाओ। हमरे घर के मर्दन लोग का छोड़ दियो, उनके सब कौनो गलती नहीं किए हईन, एकदम निर्दोष हईन, निर्दोष पुलिस इंस्पेक्टराइन। हाँ पुलिस इंस्पेक्टराइन, हमरे सलोनिया के पापा जौन हईन, जौन बिचवा में खड़ा हईन, पीला पीला बनियाइन लुंगी पहिन के, तोरे बरवा के कलरवा के जौन पहिने हईन बनियनिया, वे दारू पिए का काव, कब्बो उंगली लगा के छुई नहीं सकतीन, तो वे दारू कैसे लइके जइहें दादा? उन्हें छोड़ दियो, औरो सबका छोड़ दियो, सब निर्दोष हैं। केहू हमरे सबका फंसावत बाटे, फंसावत मैडम साहिबा हो। ये मोटी औरत कुछ और बोलती है, ये घुंघटाई औरत कुछ और बोलती है, ये गोरी वाली जुल्फी लिए औरत कुछ और बोलती है और मर्द लोग कुछ और बोलते हैं। किसके बात का मैं विश्वास करूं, हैं? किसकी बात का विश्वास करूं? तुम छह के छह लोग फ्रॉडिया हो, तुम छह लोग को भी जेल में जाना पड़ेगा, तुम छह लोग को भी हथकड़ी लगेगी। नाही, नाही मैडम साहेब, हमरे साथ जौन करे का बाटे आप करो, लेकिन हमरे भाई और हमरे परिवार घर के मेहरारू लोग का छोड़ दियो, उनके सबका जाए दियो, उनके सबका कौनो गलती नाही बाटे एमा। नाही पुलिस इंस्पेक्टराइन साहेब, नाही, हमरे गुलाले के पापा का तू सजा नाही दे सकती हो। जौन भी सजा दियो तू हमें दियो, हमें। काहे का कि हमहिन कहे रहन अपने गुलाले के पापा का कि दारू शराब लइके चलो, कुछ काम है, काम है। तू तो हमार बतिया सुनतन नाही है पुलिस इंस्पेक्टराइन कि कौने कामे हम लइके जात रहन। पहिले हमार कुल बतिया तो सुन लियो। असली गुनहगार तो हम होई, हम, गुलाले के पापा नाही। पुलिस इंस्पेक्टराइन, हमें जेल में बंद करो, हमें लगा दियो हथकड़ी दादा। लगा दियो, लगा दियो पुलिस इंस्पेक्टराइन हमें हथकड़ी। लेकिन हथकड़ी लगावे से पहिले हमार पूरा बतिया तो सुन लियो। काहे हम लइके जात रहन, काहे का हम लइके जात रहन? पुलिस इंस्पेक्टराइन, पहिले हमार पूरा बतिया तो सुन लियो दादा। अरे हमार मोटकी, हमरे गलती के सजा कुल अपने ऊपर लइ लिहिस। तू हमें इतना मानत मोहात है दादा, हम नाही जानत रहन मोटकी, नाही जानत रहन। कैसन देखो आगे खड़ी होइ गए बाटिन हमार मोटकी हमें बचावे के लिए। लेकिन ऐसन कौन पट्टी पढ़ाए वाली बाटिन पुलिस इंस्पेक्टराइन का, जौन कहत बाटिन हमार बतिया सुन लियो, हमार बतिया सुन लियो। दादा, हम सोचत रहन जाइत हन घूमे टहरे, रोज एक एक बॉटल, दुई दुई बॉटल दारू शराब पियब और घूमत टहरब, दर्शन करब, मौज मस्ती करब। हमरे धनवे नाही रहा कि मंदिर के उद्घाटन के टाइम चलत बाटे। पकड़ा जाबे दादा तो बहुत बुरा फंस जाबे। अब मोटकी के हमें सहारा है, वह हमें बचाए सकत हईन और केहू नाही। मेहरारू हुए तो हमरे मोटकी खान, हम बहुत नसीब वाला रहन जौन मोटकी का पायन है। देखो कैसन आपन जनवा छिड़कत हईन हमरे खातिर हमार मोटकी। ए हमार ललका दीदी, हमें तो लागत बाटे आगे की जिंदगी हमरे सबके जेली मा बीते, जेली मा बीते, बड़े जने के वजह से। ये जहाँ रहिहैं तहाँ बझाए रहिहैं सबका। हमें नाहीं लागत बाटे कि बड़की दीदी कोनो कहानी सुनाई के ई पुलिस इंस्पेक्टराइन से हमरे सबका बचाए पइहैं, काहे कि बड़ी तेज नजर आवत बाटिन इंस्पेक्टराइन। ललका दीदी हो, अब का होई? हमार जेरा वेरा घबरात बाटे बहुत। उहे डरा तो हमहू का लागत बाटे, हमार प्राण ऊपर से नीचे होत बाटे, धकर धुकुर, धकर धुकुर होत बाटे। कहत हन एकदम गऊ के जैसे हमार सलोनी के पापा हईन, चाहे जहाँ बांध दियो वहीं बांधा रहत है। कैसन फंस गईन दादा, यही बड़े जने के वजह से। कोनो जरूरी रहा, कोनो जरूरी रहा इतना कुले दारू शराब खंभा लइके चले का? जहाँ रहत हन वहीं नशा चालू रहत है इनके। हाँ नहीं तो। क्या कहना चाहती है तू मोटी, बोल, क्या कहना चाहती है? मैं सुनती हूँ तेरी बात, तू बोल पहले। मैडम साहेब, हमरे सब कहूँ घूमे टहरे नाही जावा जात रहा, हमरे नैहरे जात रही सभे, हमरे नैहरे। हमरे छे छे ठू भौजाई हईन और छेव के एक्के लागे सौरी मा पड़ी हईन, तो मालिश करे खातिर ई कुल दारू शराब जात रहा। हमार अम्मा कुल मंगवाए हईन, कहिन बच्ची लइके आयु, हियाँ नाही मिलत बाटे, तो हमरे हियाँ मिलत रहा। हम पहले से मंगवाए के रखे रहन कि जब जाबे तब लइके जाबे। और हमरे हुआँ नैहरे मा रीति रिवाज बाटे दारू के मालिश करवावे के, तो वह लइके जात रहन हम। और दारू के मालिश नाही होई ना, तो बहुत बहुत अनर्थ होई जाए हमरे नैहरे में। ये कैसा रीति रिवाज है तुम्हारे मायके का कि सौरी पड़ जाए तो दारू शराब का मालिश हो आए? ये कैसा रीति रिवाज है? अरे मैडम साहेबा, ई तो हमहू का नाही मालूम बाटे कैसा रीति रिवाज हुए, लेकिन हमरे नैहरे में आजा बाबा ई कुल चलाए आए हैं, यही से अबहीं तक चलत बाटे। और एक साल ऐसन भय रहा, हमरे सग्गे भौजाई के सौरी पड़ा रहा और दारू शराब के मालिश नाही भय, हमार भौजी चल बसिन दादा। ये क्या बात कर रही हो? जौन सुनत हई मैडम साहेब, ई सही बात बाटे। हमार सग्गे भौजाई चल बसी रहीन, यही नाते बहुत मशक्कत से हम लइके जात रहन कि लइके जाई, हमार छह भौजाई ठीक ठाक से रहे, कुछु ना हुए उन्हें दादा, यही नाते हम लइके जात रहन। अगर हमार लइ जाए केहू के जान बचाए गुनाह किहे हई, तो हमें सजा दियो मैडम साहेबा, दियो सजा। ओ my God, अभी तक मैं सुनी थी शराब की वजह से इंसान मर जाता है, और आज मैं ये क्या सुन रही हूँ, दारू शराब की वजह से जान बचता है किसी का। तो आप मोटी औरत जो हैं, आप गलत नहीं कर रही हैं, बहुत अच्छा काम कर रही हैं। अगर ये दारू शराब की वजह से आपकी भाभी लोग का जान बचता है, तो आप लेकर जाओ, लेके जाओ, जाओ यहाँ से। मैडम साहेबा, तरस खाए के ना बोलो, अगर हम कोनो गलती किहे हैं ना, तो हमें बंद करो। लेकिन जो हमरे भौजी लोग का कुछ होई गए, तो असली गुनहगार तू होइबू, तू। तुहे फांसी के सजा देवाइब हम, फांसी के। ये कैसी बात कर रही हो? मैं बोल रही हूँ ना, लेकर जाओ तो लेकर जाओ, जाओ अपने भाभी लोग का जान बचा लो, जाओ, जाओ, मैं नहीं कुछ बोलूंगी। अरे वाह हमार मोटकी, तू नाही होती हमरे जिंदगी मा ना, तो हमार का होत, का होत हमार? दादा रे दादा, अब कहूँ जाए के जीव मा जीव आए है। हम तो सोचेन आज फंस गएन, आज तो जेली मा जाए के रहबे, केहू नाही हमें बचाए सकत है। लेकिन हमार बड़की भौजी जहाँ रहा, केहू का खरोच नाही आए सकत है। हमरे भौजी के रहते केहू हमरे सबके बाल भी बांका नाही कर सकत है। जाओगी कि मेरा मुंह ताकोगी टुकुर टुकुर? उठाओ एक खंभा दारू शराब का बाटल और लेकर जाओ। अरे मैडम साहेबा, ऐसे कैसे लइके जाई? हमरे गुलाले के पापा के हथकड़िया खोलबू तब तो लइके जाबे, कि ऐसे न अपने नैहरे लइके जाई कि हमार अम्मा देखते बेहोश होइ जाए कि कौन जुल्म किहे हैं, हथकड़ी लाग बाटे हमरे दामाद के। सॉरी, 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 ये तो ध्यान ही नहीं दिया मैंने कि हथकड़ी लगाई है। दुबे, हथकड़ी खोलो, खोल दो हथकड़ी, जाने दो इनके सबको। का बताई भैया बाबू लोग, ई मर्दे के वजह से हमें का का झेले के पड़त है, उ तो हमहीं जानत हन। हाँ, ऐसन जब मर्द सबका मिले तो सब मेहरारू के जिंदगी नाश होइ जाए। अगर हमरे खान समझदार मेहरारू मिल गइन तो जानो गुजर बसर होइ गए, नाही तो कहियो न कहियो तो छूटी छूटा होइन जाए, तलाक होइ जाए। हाँ, नाही तो का करी, अब मर्दे का बचावे के लिए हमें झूठ बोले का पड़ा। जात रहन कहाँ अयोध्या दर्शन करे और पहुँच गएन कहाँ दादा। लेकिन हम बहुत हन स्मार्ट, अच्छे अच्छे का बॉटल मा उतार लेई। ई तो पियरकी बरो वाली इंस्पेक्टराइन हुए, हमरे हाथे के धूल हुए, ऐसे फूकब ते आए जइहें हमरे बॉटल में। ए बड़की दीदी, चलो, चलो जल्दी से, ज्यादा हियाँ खड़ी ना रहो, हमरे तो बड़ा डर लागत है, कहूँ अबे फिर से ना बाझ जावा जाए। बड़की दीदी आओ। हाँ, हाँ, ललका झिनका, चलो जल्दी से चलो। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।